आरती। हाँ दीदी। तू दिन भर घर में का करत हऊ कब से बहिनी? अरे यार दीदी, नहा रही थी, और क्या करूंगी? नहात रहू। अरे मोरी माई, ई गाँव हवे बहिनी, जा अपने दुपट्टा ले लेतई। क्या दीदी, कौन से जमाने में जी रहे हो आप? जमाना ना, ई जानत हो, गाँव है गाँव। एक लड़का बड़ा हरामी होत हैं। तो उनसे बड़ी हरामी मैं हूँ। तुम हो, ई कुल ना चले हुई दिल्ली में, ठीक बा? जा अपने दुपट्टा डाल का बताई तो। मैं नहीं जा रही दीदी, दुपट्टे में इतनी ज्यादा घुटन होती है, गर्मी लगती है, हम नहीं ओढ़ेंगे, मैं ऐसे ही ठीक है। ना मंगाई के पछताती यही। अच्छा ठीक बाटे, सुना पहले। दुपट्टा ना डालत हऊ ना, वही घरे में रहू, घरे में से बाहरे जिन आऊ। और हम जात हई सरसई काटे, और एक लड़किया ना बहुत दलिद्र हैं, और आवे बोलबो करई ना तो बोलबो जिन करू, जिन घरे से बाहरे निकलू, ठीक बा? क्यों, इतने गर्मी में बाहर की हवा भी नहीं लूं? ज्यादा तोहे गर्मी लागत है, ई घर में हमहू रही थे, ठीक बा? तोहे ज्यादा गर्मी लागत है। और क्या? ठीक बा, तोका बाहरे निकले के ना? हाँ। रुक जा, तोका बतावत है हम। कहाँ जा रहे हो? ले, अब ई दुपट्टा ओढ़ लुहो और ओढ़ के ना, ये देखा इधर आवा, ऐसे कई के तबे बाहरे निसरू, और नहीं तो निसरू जिन। ऐसा लग रहा है कि ये मेरा ससुराल है, ऐसे पूरा ढांक ढोंक दे रहे हो बिल्कुल। ससुराल ना, ये तुम्हार बहिन हौ, नकिया हमार कटवइया हौ का तू? जान तू ना हमार बूढ़ा कैसा नहीं, हमका इतना हमेशा ताना मारती, कही तोर बहिनिया रही कैसे घूमत रही। आके पछता रहे हो यहाँ पे। हम जात ही सरसई काटे। ठीक है दीदी। हाँ, वही घरे में रहू। और तोर जीजा जात हन सरसई काटे। अबे बायन नहीं, उनका बोलाई के लेके जात है। ठीक है, ठीक है। हाँ, अंदर ही रहे। ठीक है, बाय। बाय। हाँ, कहाँ आके फंस गई यार, यहाँ पे भी दुपट्टा। इतना अच्छा खासा मैं दिल्ली में इतने फैशन से रहती थी, चश्मा लगा के, स्कर्ट पहन के, हाफ पैंट पहन के, यहाँ आके मुझे गांव वाली बना दी दीदी। मुझसे नहीं होगा ये दुपट्टा वुपट्टा, जिसको देखना होगा देखेगा। भाई, भगवान इतने सुंदर बनाए हैं, दो चार लड़के ही देखेंगे तो क्या चला जाएगा, मेरा खूबसूरती थोड़ी चली जाएगी। जाएंगे हम, बाहर जा रहे हैं, देखते हैं कौन लड़का मिलता है मुझे। ये बिट्टी के पापा ना हमरे पता न कहाँ चला गए, इनके तो नहीं समझ में, दुनिया के सरसई कटी जात बाटे, इनके कौनो होशे चेत नहीं बाटे जवन हो गए। इनकर देखा। का हो हे? हाँ। तोहरे कुछ समझ में आवत या? का? सबके सरसई कट गया और तू बैठ गया मोबाइल चलावत या। मोबाइल ना चलात है, गेम खेलत है। गेम खेलता, चला सरसई में गेम खेला खूब जितना खेले के होई। आए नहीं, ये बैठ गेम खेलत है। अरे यार, का बात बा, बड़ा दिन बाद कहू है, चला सरसई में गेम। अब आई हंसियो देखा था ना, मारम ना, ना, मोना फट जाए तो है। आदमी है, सोचित कुछ बोली ना, लेकिन तू बोले भी मजबूर करत है। ई नाई, हाँ। ई जूता मोजा शर्ट पैंट चढ़ाई तू राजा बाबू बन के मोबाइल टिकिट टिकिट चलावत या। चल के तनी खेतवा में से हथवा चलावत, तब जानी तू शेर यहाँ। हम तोहे देखावत भी थोड़ी पहिने है। तू उठा पहले, चला बस सरसई काटे बताई तू। तू उठा तुरंत। चली? हाँ, चला तुरंत चला। पकड़ा हसुआ। खेलबू ने? ना खेलबू ने, मोबाइल रहते रखबे, खेलबू ने। गेमो ना खेलबू? खेलवाई बा तो गेम समझा, नहीं चल कोई हाथ चलावा सरसई काटा। गेम खेलिए। सबके सरसई कट गवा। अरे अपने का करे तू गरमात हू? गरमात यही। कमवा अकिल हम करी थे ने। अब रच के बैठ के गेम खेले तब। तो अब इनाई कमवा हम कही सरसैया काट ला, दाई ले बैठ के आराम से खेला। का मना करी का तो वही अरे खेले नाही तो अब बिना करन हुई जाता है। हो तो जाते बा, हाँ, चला। अपना खेत में कभू जाबन करी। देखत या, गोहूँ पियराई गवा बाटे जवन हउवे। पियराई दे। अब चार दिना में इहो काटे लाए हो जाए। हो जाए काटे लाए, कटाए में। जब सरसों काए दाए रहबा तब। यार, हम गिर जाइत डड़वा पे। तो संभार के आवा ना, डड़वा पे गिर जात। बड़ा पातर पातर बा डड़वा। इतउ नहीं सही बा, तू लइया यहू दुपहरिया में सरसों कटवावे। आई तार मुहना देखी। तो देख ले। जब से हमार बहिन आई है, तबे से तोहार तबीयत खराब चलत हिया। हाँ, खराब चलत, ओकरे पहिले खराब रही। ओकरे पहिले ज्यादा बकर बकर ना करा, चल के सरसों में काटा। आए ना। हाँ। जब से हमार बहिन आई ना, तबे से एनकर देखत ही ऐसी तैसी चलत बा। देखत यह केतना सरसों कुल झरत बाटे। सबेरवा आए रहू, काटे रहू का एतना तू? सबेरवा हम काटे रहे, और तू चाहा ना सबेरे सबेरे सरसों कटे, पूरा सरसों कट जाए। और जानत इतनी बेर केतना सरसों झरे चले, लेकिन काटा चला। अरे हमार धनिया, अरे ना, इतना काम करत ही। बड़ा प्यार दिखावत है, का बात बा? चलबू कटबू न का? हाँ, हाँ, चला, चला, चला। जब से हमार बहिन आई बा ना, तब से हमहू के बहुत मानत हन, कुछ चक्कर बा लागत या। प्यार का बा? वाह, हमें देख के ही सरसैया पहाड़ लागत है। अरे राम, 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 राम। केस तू बैठ गया हो? थक ही गए। अच्छा, खेतवा में आवते देरी ना, तू थक गया। हाँ, तब का करी? और तोहई हम का देखात है? ट्रैक्टर थ्रेसर देखात है, दिन भर काटे, सबेरे काटे। तुम्हें ट्रैक्टर थ्रेसर ना, तुम्हें बैलर देखात है। फालतू बकवास ना करा, समझा? हर समय मजाक अच्छा ना लगा। तू चला पहले ही लागे उठा। हंसिया लगावा सर से, बताई तोहईं। तू यार एकदम लोधर होइ गया का? हमरे पियास लग गवा बा। पियास लग, खेते मा ना पियास लग, काटा बा, बताई तोहईं। उठ बहिया। हम जाई घर से पानी पियाई। हम चली जाई क्या? नहीं, तू काटत रहा, हम पानी पी के नहीं, हम जाती है, तू काट लिया, ठीक बा? तू काट। हाँ, चला उठा। रच कटवा ली, तब जाई पानी पीने। हाँ, पहले काटा। आए ना, तब से इनके ढोकवास लग, पानी पिए जाई हैं। बहुत जोर लटैया सूखा। हाँ, तू काटा पहले बैठ के। बैठ कटाई निहुरे निहुरे। हाँ, काटा चाहे जैसे काटा, पूरा सरसई काटे चाहे, आज बताई देत हई। हंसियवा चोख त बा। अरे यार। चोख न रहे। काटा, आराम आराम से काटा। बतावल मेहरारू के काम। हमार ना करम जरि गया ऐसा आदमी पाई के। एक आदमी रहत है, मेहरारू काम करता, संगे संगे लगा रहत हैं। और ये बाइन एक खाली खाई लही नटाई ना, उ जितना कहब उतना ही करिहैं। ई ना सोची अपने मन से कुछ काम कइ ले। अब बोला जिन, बताइ देत है। जितना चिल्लात हो ना, उतने हमार नटैया अउ सूखता। हम चला जाई का पनिया पिए? अरे तब है। का बताई? चल लिया ही सरसई कटवावे। और सरुआइन बिना हमार मनवा ना लागे। कैसे सरसई कटे ही नाई, कहीं सरुआइन लियाए चली, कम से कम सरसई ये काट ली। कटवाए होती लियाए के, हमहू काटित बढ़िया, मनवा हमार लगा रहता है। का हे? इहाँ से उहाँ आइ गए हम, और तू का करत ह भाई? काटत है बैठ के। मन लगाई काटा रच के, हथवा बढ़ावा। वाह देख, मन लगा। एक मन से दुहान हम फटाफट। मन लगावे भी तो तुम्हें लिया के उबे ना थी। के का? केहू ना। काऊ कहा तनी फिर से कहा था एक दइया, एक दइया फिर से कहा, काऊ कहा तू? कहा था ही मन लगाई काटत है, तू मन लगाई काटे। मैं लगा सुनाई में फर्क पड़ा है। हाँ। हाँ, काटा हल्दी, हल्दी। ए, हमें सही पियास लग गवा यार। बड़ा तोहरे पियास लागत या, हमरे ना पियास लागत है। ए, मत देवता, जाए देता कहीं ना। नहीं, कतई नहीं, बिना सरसई आधा कटक चाहे, दू कियारी। सुखाई गवा बा। नटैया सुखाई गवा बा, और पानी पी के चला आया धीरे से। नहीं, हम जात हैं। सुना पहले, हाँ। पानी पी के चला आया, और घरे में जाया, जिन बाहरे नलका बा, वही पानी पी के चला आवा। ठीक बा। हाँ। हम जात हई ने। जा। और कुकुरिया से बाइन ना, जब से परदेस रहे लगी, हमार बहिन ना बदल गई बाटे। का पता अब जानते डर लागत। काटत है, दिखात काटत है। हमरे का जब मार कहा ना सुने, कथी हम बाहरे जाब घूमे, तब हम पावे लहरवा मारे लगी अकेले। अबे हम चलते ही देखब ना, थोड़ा सा और काट ले। ई कब के गहन पनिया पिए, अबे तक आयन नाई। अकेले हमार बहिन बाटे जवान, अबे कुछ इधर उधर हो जाए ना, ओ माई वैसे बटबे की। हम चल के देखत हई ना, एक के आवे चाहत रहा, आधा घंटा से ज्यादा होइ गया, अबे ये घरे रहि गया। सड़ुआइन, ए सड़ुआइन, कहाँ बाटी हो? अरे, कौन है? अरे जा, अरे आओ। अरे जीजू, आप? हाँ, तोहे देखते जियर हमारे एकदम ठंडा जात है। तुम तो सरसों काटने गए थे खेत में। हाँ। तो फिर यहाँ क्या कर रहे हो? अरे दीदी, फुसला के चला आए हम। क्यों? और ऐसे तनी यार आवा। कहाँ? अरे जीजू, अरे, कहाँ? अरे आवा। कहाँ? दिखावत बा है। कीड़ा उड़ा निकला का? नहीं। तब? कीड़ा उड़ा निकला। चला आवा तू। ये बैठे। हाँ, यहाँ। ये बैठे। अरे, ये बैठे, कहीं ना है। ये कहाँ लेके जा रहे हो तुम मुझे? ये आओ तो। ये जंगल झाड़ी में, हे राम। क्या? तोहे करियवा लंबा लंबा दिखावे ले आए रहे। क्या जीजू, क्या बोल रहे हो? अरे, सहतुतवा, लेकिन तथरवा कुल कच्चे दिखाता। ओह। तू का सोचू? कुछ नहीं। हाँ? मैं तो कुछ और ही हमें लगा कुछ और सोचत रहू ने? नहीं, मुझे लगा ना वो सांप अब निकला होगा। सांप अब निकला। सांप चितकाबर होत है कि? हे बैठ, तू कहीं तब से खाए लगू बकरी के दइया। तुम तोड़ के दो, मैं बैठ लूँ। दीदी आई जाई तब। ले। जीजू, ये खट्टा मीठा नहीं है ये। खट्टा मीठा हो। ना, हम पिया दे के खाए रहे। हाँ, ऐसे, अरे। अरे बाप रे, खट्टा है। हाँ, तब हम आप खाओ, आप खाओ। हम खियाओ तो खट्टा ना रहे। सही बात है, जो आप डाले ना मुंह में, हाँ, खट्टा वो ही है। खट्टा था, हाँ। हाँ, ले, ये खाऊ, खाई ले। खाओ। अरे, ले ले, तने प्यार से खियावत है। हाँ। एक बात बताओ, हाँ? दीदी से क्या बोल के आए हो? दीदी से तोहरे के पियास लगी है। ई थोड़ी कही जात है पियास सड़ुआइन बुझावे। जीजा, ये गलत बात है, ठीक है? का गलत बात है? अब दीदी देखेंगी ना। जाए तो आज दीदी। इतनी मार मारेंगे तुम्हें भी, मुझे भी घर से मार के भगा देंगी वो। कुछ नहीं भगाएंगे, घर हमारा पर दीदी सब। हाँ, का? रहती है इसी घर में दीदी। भले रहत ही, का बा? हाँ। अब रात के यहीं थकी रही, सोई यहीं, तब तू आऊ ना। ज्यादा हो रहा है। अरे खाना खाए। ले, हमरे संगे खाए लू ना। वो तो सबके साथ में ही बैठ के खाऊंगी ना। नहीं। जीजू चलो घर यार, डर लग रहा है मुझे यहाँ पे। घर, घरे? आधा खेत काटि न आए, और इनका नदियाड़ू पानी पिया, पनिया पियत रह गया। कुछ पता चलत या का करत हन घरे बैठ के जवन हो गई? आरती, बतावा ना आरती, ये पता बनाए नहीं, नदियाड़ू पता बा, पानी पिए आए रहन, और पानी पी के गएन कहाँ? कतौ ओकर लेके गएन त नाई। यो माई वैसे ही बाइन, पहले देखी बाइन कहाँ। अरे मोरी माई, तू सब दोनों जने यहाँ बैठ के का करत या? कुछ ना। ई तो लड़के रही ना, तू तो सियान रहे ना। ये बैठाई का वैसे कब्चा में ऐसे करत या, कब से देखत यही? कुछ ना करत रहे। कुछ नहीं करत रहे? नहीं। का के खियावत रहा तू बैठ के? हाँ। दीदी से नदियाड़ू ना मना कर तो हंसियो हंसियो भाई मारी, बहुत मार जवन हो गई। ओए। और तू माई तोहका शर्म आवे के चाहे, तू बहनी घर बिगाड़े आई हो, हाँ? ए, थोड़ी लिया काई ने? हम खेत में खटत आई है। तू कथब लिया क्या मरत हम लिया है साथ में खियाओ। नहीं, तोहरे ऊपर नहीं इतना गुस्सा हमारे एकलौती, हमारे एकलौती सड़ुआइन हवे। सड़ुआइन है, लाइक सोई गया होता ही। हाँ। क्या दीदी, क्या है उनके से? बोलबो तो बार हंसबो तो बार, कपार फाड़ गए माई। जीजू देखो। जीजू देखो। अरे यार, तू झूठा है, परदेस से आई है, नहीं का पता। नदियाड़ू नहीं तो तू। अरे मत मारो, मत मारो जीजू को। अरे हम बैठा है, हमरे सामने तू मारत हऊ। नहीं तो संगे पूजा करी। ये अब बता। कब नहीं भितराई गया। अब एक चीज और तू गलती करू है। का? उनके सामने हमें काहे मारू है? अच्छा। हाँ। तो हमें बड़ा लाज आई कि का मार दिया सड़ुआइन सामने। तो जना हम यह लेके आए रहे, सोवा रहे जना, हम सब बैठ, सो नहीं होता, सो नहीं होता। और तू मार हम तो ये रहे लाए नहीं हो। अरे रहे बरवा छोड़ पिरात होए। हाँ, पिराती होए तो है का कल्लाती उनका पिराती होए। एक हमार नोखी सड़ुआइन है, पिराए ना। अरे राम रे, नोखी सड़ुआइन। और सड़ुआइन हमारे सामने मार तू। अब तो माई उठा, उठा पहले। अरे हमारे एक सड़ुआइन है, नोखे के। छोड़ दिया उनकर बार पकड़े हो, माँ बार पिराता। बार पिराता ना? हाँ। ये नहीं, काल आई, काल आई, ये घरे सफा दफा हो जाई। नहीं, नहीं, नहीं। अरे, रहे दे रे।